रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। कहो हाल? हाल ठीक है काका, हाल ठीक है। हाँ। ये पान लगावत हो? हाँ, लो, खा लो। पान अभी ना खाब, पहले तू, पहले हमार काका, तो हमरा समस्या का समाधान बताओ। बोलो, बोलो, क्या समस्या? काका, हमरे लड़का का देखो, अपने वहाँ विचारो कि बियाह कब हो। कै साल का है? अभी हमारा लड़का 15-16 साल का है। अरे तो अबहीं होई, 20 साल बाद करो, अबहीं का वक्तान हो? पढ़ाओ लिखाओ ओका, कोनो योग्य बनाओ। पढ़े लिखे, पढ़ लिख के मनई बहुत जने तोरे गाँव जवार में राजा होइ गया, हमरो लड़का राजा होइ गया। तोरे घर के कई लड़के नौकरी करते। काका, बुरा ना माने हो। ना मानब, ना मानब, ना मानब। काका हो तू हमार। हाँ, हाँ, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। बुरा ना मानब भैया। हमरे बाती के तू बुरा ना मान। ना, ना मानब, ना मानब, ना मानब। और शराब छोड़ दियो, शराब कम कर दियो, लड़का के शिक्षा दियो। शराबी ना है काका। शराबी ना हो? तो ठीक है। हम काका, शराब कबो हम देखित नहीं है। देखते हो नहीं? पियत हो सिर्फ? हाँ, काका हमार। एक बात बताओ काका, देखो, देखो हमरे लड़का के बियाह कब होई? अबहीं रुक के होई, अकताओ ना, पढ़ाओ ओका, योग्य बनाओ। तो हमार काका हो कि ना हो? काका होई तोहार। हो? हाँ। तू सुना है बहुत जानकार हो, सबके बियाह जब तय होत है तो तुहिन जात हो वहाँ कुल पर्चा मा ऐसे बैठ के लिखा सब। हाँ, सत्य बात है। लिखा तो नहीं? हाँ, लिखित है, लिखित है, लिखित। लिखा तो नहीं लिखा? लिखित है यार, लिखित है। तो जब लिखत हो कि फलाने तारीख, फलाने महीना, फलाने दिन हाँ, ब्याह होई। ब्याह फलाने के होई। हाँ, सत्य बात है। तो पत्रा देखा तो नहीं देखा? हाँ, पत्रा देखा जाता है। तो मैं काका। पत्रा खोली? पत्रा खोलो काका। अच्छा, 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 पनवा खा लो, लो। पान भी रखा। लो, पत्रा खोले, बताओ अब। पत्रा तो ये हमें बांधे हो जैसे लागत है। देखो, वहाँ देखो। हाँ, एमा देखित है, बताओ। का नाम है लड़का? लड़का का नाम है झिनकन। झिनकन। झिनकन हमार लड़का हो। हाँ, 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 जाना तोहरे लड़का, हम कौनो कहा हाँ, इन्हें सोचो ना, ना, मंगनी नहीं लाए, तोहरे लड़का हो। हमार लड़का हो। तोहरे लड़का हो। हमरा मेहरारू 9 महीना पेटे में रखे रहे। हाँ, सही बात। काका। हाँ, हाँ, सही बात। दो है, दो। दो। एक है झिनकन, हाँ, एक है ननकन। ननकन और झिनकन, ठीक। तो ननकन बड़ा है झिनकन? झिनकन हमरा बड़ा है। अब बड़का है। ए, अतना बड़ा हो गया काका। हाँ भैया, खुश रहो। पंडित काका। हाँ। अतना बड़ा हो गया। ठीक, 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 ठीक। देखो। झिनकन मीन रास होइ गए। अच्छा। मीन रास? मीन के रास हो। मीन के रास, हाँ। ठीक है। देखो बियाह कहिया है? बियाह अबहीं रुक के होई। रुक के होई? हाँ, ताव ना। के रोके है? के होई? हाँ। के रोके है? बताओ का? हाँ, हाँ। ए काका, जे हमरे लड़का के बियाह रोकी, हाँ, उ देखा जान लो काका, उ बिकाल सूरज ना देख पाई। शाबाश, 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 शाबाश। कौने कौने लग से होई बताओ? पूरब, पच्छू, उत्तर, दक्षिण। पूरब। पूरब से होई? हाँ, पूरब से होई। लड़का हमार पूरब बारात लेके जाई? हाँ। और पच्छू बिटिया आई वहाँ से। वाह। हाँ। ये बताओ, हाँ। कब होई? असो होई कि पार साल? पार साल होई, असो नाई। पार साल का है हो? हाँ, असो नाई, पार साल। असो होई, असो होई, काका। अरे अबहीं लड़का छोट है। ए काका, हाँ। मान। हाँ, अकताओ ना, अकताओ ना। रुको। कुछ तोहार धई के गोड़ब, तोरे पाँव पकड़ ली। हाँ, खुश रहो, खुश रहो। कुछ है नहीं हमरे लगे। हाँ। कुछ नहीं है। हाँ, अच्छा। मान के एक ठो पानो, पान भला, पान। पान भला। हाँ, पान तो धरे हो। हाँ, धरे हम। या लेओ। हाँ, उठाओ। पान खाओ। ये उठाओ, यही उठाओ, ये लगा दो। ये वाला? हाँ, ये तो धरे दो। लेओ, खाओ। रुको। हाँ। हाँ। खाओ। वाह, माँ काका। खुश रहो, खुश रहो। का हाल समोखन? पाँव लागी भौजी। बना रहो, भगवान तुका नीक नीक राखा। हाँ, खूब बाढ़ो। बैठो, बैठो। का हाल है? ठीक ठाक है? आज कहाँ इधर? हम तोहार सुध ना किया, वही तो इधर आई तो ना। आज बहुत मुहाई गयो, इधरो चला आयो। मुहाई बहुत है, अभी जान लियो लुटावन भाई से कम नाहीं मुहाई थे, का जान लियो। अरे तू का देवी पकड़ है? हाँ। अपने भाई से ज्यादा हमका का करे मुहइयो? अपने भाई से ज्यादा जाओ, अपने मेहरारू मुहाओ। हाँ, यह आया है, हमका बतावत है कि भाई से ज्यादा मुहाइत है। तुका दइउ पकड़ा, यह काहे खातिर आयो रहा? बताइन देई कि काहे आन है, तो सुन लियो भौजी, कुछ और ना चाहिए हमका, खाली यह एक बोरिया तोहरे भुसैला मा से भूसा लइ जाबे, और नाही ना किहो भौजी, हाँ, नाही ना किहो। काहे कोयर पात ना इंतजाम किहो? ऐसा सबे गन्ना छोलत है, लेवते हो गौरा काट देते हो। अरे भौजी हो, ई ना कहो, ई ना कहो कि खवावे के नाही है। बरसीन हम कम से कम जौन पूरा गाँव मिलाए बोए है, उतना अकेल बोया है। अच्छा, हाँ, हाँ, खेतवा पतवा ज्यादा है, ये है। डेढ़ पौने दुइ बीघा तोहरे बाप के नामे रहा। वहाँ से 10 बिसवा वो बियाज खाए के तब मरे। हाँ, गाँव में सबसे ज्यादा बरसीन तू बोया हो, सही कहा था भैया, नाहीं जान पाएन। हम भूसा में जौन चीज मिला के खवाइबा, अभी तक कोई जवार में नहीं खवाया है भौजाई। नाहीं जानी पाएन हम। गाय गोरू का हम सुबेरे नाश्ता देइत है, अभी तक कोई देखियो ना होई, ना सुनी होई, कोई नाश्ता नहीं दिया था। हाँ। एक ठो गाय का पाले हो तू, ओके खातिर छुछुआत हो गली गली, गाँव गाँव, भूसा खरीद लेव, दाम नहीं है। ए भौजी, यह मेर ना बोलो। गाय तोहार भूखन मरत ही, जाओ कोई के और मांग लियो, और हमार पिंड छोड़ो बच्चा, चली हम आपन काम धंधा करी। हाँ, दुआरे बैठी रहन कि मालिक आवत होइहैं, वो आए नहीं, तू फाट परे हो। हमरे यहाँ जूठ खवावे के चार नाई है, हम कब्बो गोरुअन का जूठ आज तक नाई खवावा भौजी। अच्छा, तोहार गाय जवन खाती कोई नाई खवावत है, सही कहत हो भैया। का खवावत हो गयवा का समोखा? अरे विश्वास कर लियो, घर के मनई बादाम चाहे खाए पछर जाए, लेकिन गाय का हम सवेरे बादाम चलाइत है। और का, ई भूसा लइ जाब तोरे हैं, कम से कम एमा हम आधा किलो बादाम लगाई, तब हमार गाय खाए। अच्छा, अच्छा, ओ हमार भैया, भगवान तुका नीक नीक राखे, कम से कम तू बादाम खवावत हो। हाँ, और किसमिस छुहारा पूछबे ना करो, दिन में चार पाँच चक्कर। तोरे घर के लड़के देखिन हमका अंगूर खात तो पूछिन, "ओ आजी, ई बताऊ, ई बइर कहाँ फरत ही? ये मेर बइर हमहू खाब।" दादा, अंगूर का बइर जानत है तोहार लड़के, तू गाय गोरू का बादाम खवावत हो, अपन मुँह देखो। ई ना कहो भौजी, तू भौजी रिसियाए लागत ही। तोहार पुरखा मर गए भूखन, हाँ, सुबिस्ता नाई रहो। अब हमसे कहवाऊ ना, नहीं तो हम अनछोले कहब, हमार ना होई निहोरन, हम मुँहे कहित है। यही मेर ना बोलो, यही मेर ना बोलो कि दुआरे से उठ के चला जाई। जाओ, चले जाओ, जाओ, कोहे से और मांग लियो जाए। भौजी, हमार बात सुन लियो, हम आए नहीं भूसा लिए तो भौजी भूसा लइके जरूर जाब हम। ए, हमसे जबरदस्ती ना बतुआयो। और एक काम करो, भुसैलम हमरे जायो ना, जाओ कहूँ भुसैलम हमरे गयो, फेटारा बैठा है। का कहा तू भौजी? जौन काला भुजंग नाग बैठा है, हे, भछ ले आई, अब तोरे घरे रोना पिटना ठन जाई कि तो वहाँ जायो ना हाथ लगावे। अरे तनी भर दइ दियो भौजाई, एमे ना कहो। ना विश्वास हो चला जाओ, अब्बे ना काटि ले तू का फेटारा तो कहो। हाँ, तोरे लगे रुपया तो नहीं है, दवाई कराइ ले हो, बच जाबो, चले जाबो। हाँ, ई बहुत गलत बात कहा थी भौजाई। या काम करो समोखन हो, तो यहाँ पर बोरिया उठाओ चौपड़ तो। तो ठीक है भौजी, हाँ चौपड़ तो लिहन, चौपड़ तो लिहन भौजाई, ठीक है। अब बताओ। अब एक काम करो बच्चा हमार, धीरे से उठाओ और ऐसे टुक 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 चला जाओ। याद राख्यो भौजी अब, हाँ, कौनो चीज जो जहर मांगा हो समोखन के तो ना पाई हो। चला जाओ टुक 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 टुक। और दोबारा फिर आयो ना, या का जान लियो। जाई तो हम आइए है। हाँ, हम जाइत है। यह चाल ही देखो, चाल देखो, दुनुक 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 दुनुक, तू कहा या कहाँ है? ये किशमिश बादाम खवावत हैं गाय गोरू को। कुछ करत नहीं है, घरी भर दिया लिया हियाँ पर यहाँ। मनई परदेस निकर जात है, कुछ करत है। दयू खाए।